अरे काकी, ई लम्बरदार काका कहाँ घेराए लेहे जात बाटिउ तू? अब बरवा बरवा काहे छोलाए डारिन यही गर्मिया महिया जाए, हाँ? अरे काव कह गई पेलई भैया, हमरे त सोचे नाई ओरात बाय। अब यह उमिरिया मा आए के ये बौराई गए भैया। नवा नवा तान पकड़ लिहिने भैया ये। फेसबुक पर कौनो मेहरारू इनके फोटो पर लाइक कइ दे रही, कमेंट कइ दे रही, बस वही रोज उठे ये गए अपन बार बार रंगवाए आए। दुइ ठो दाँत टूट रहा आगे के उहव लगवाए आए। मने जवन उमिरिया मा नाई किहिन तौनव करे के शुरू कइ दिहिन भैया ये। सबेरे उठ के योगा करे के शुरू कइ दिहिन, क्रीम पाउडर लगावे लागे, और बहुत कुछ है, का का तुहें बताइ जाई भैया। यही से न मस्किनवा लइके गए रहन, इनका मूड़ ऊड़ छोला दिहन है और धोती कुर्ता खरीद दिहन है इन्हें खाती। आज के बाद जब दोबारा ई रास्ता ये इख्तियार किहिन, तो आज तक तो नाई मारे रहन, अब बुढ़ापा में इन्हें हम काड़ब। अरे नाही काकी, एका हम मनबे न करब, कहाँ से बतुआत बाटिउ तू? अरे 60 साल पहुँचे वाला बाटे काका, अब यह बुढ़ापा में का कुल करिहैं ये, आय? ऐसा जवानी रही तब करबे न किहिन, अब बुढ़ापा में कुल रास्ता इख्तियार करिहैं। मारिउ लोभ कइ दिहु, यही गर्मी में बेचारू को मूड़ ऊड़ छोलवाए डारिउ तू, मने तुहैं यही में चाहत रहा। रामजी भैया, तू लड़का है, वही समझते नाई। मने बुढ़ापा में थोर मनई बगदे है। आसाराम का देखो, 73-74 साल पर काव काव करत पकड़ा गए है। भजन सम्राट अनूप जलोटा 70 साल पर बियाह किहिन रहा। भैया, कलयुग होए, कुछ कहा ना जा सकत कि कब केकर मन बदल जाए। सारा खेती बाड़ी, जगह जमीन, घर दुआर इनहीं नाव बाय, फंड बोनस अबहीं खाता से निकरबे न किहिन। अब इनके मन बदल जाए यह उमिर में, तो हम तो बोए न जामब भैया। बस कौनो बात नाई है भैया, हमरे साथे झूठा इतना अत्याचार कर डारिन है। ना ना लम्बरदार काका, एमहन गलती तोहार जादे डंडियात है। मने के मेहरारू तुमसे दुइ बात हंस के कइले तो तू आपन रंगै रूप बदल डरबो पूरा, हाँ? का जरूरत रही अचानक में तुहें बार बार करिया करवावे के? बार करिया करवाए उ तो ठीक रही, दँतवा का सोच के लगवायो काका? फेसबुका पर वीडियो कॉल कइ लेत रहन, कबो कभार केहू केहू का लाइव वाइव आवत रहन, तब दँतवा बड़ा अड़गम देख पड़त है, यही नाते बदलवाए लिहन भैया। हमरे मन में कौनो गलत बात नाई रही, एका मानो। वाह लियो, उहै बात सही ठहरा जौन काकी कहत रही, त मने तू चालू कइ देहे रहो सारा प्रोग्राम को हो काका। ई तो घोर कलयुग आए चुका है, अब कुछ कहे भरे खैया नाई है। बताओ, जब उमर दराज मनई यह मेर बदल जात है खट देनी, तब लड़िकवन का तो चाहबे करी। जब 10-5 दिन काकी तनका गाफिल होइ गए होती, तब तो तू खेला कइ देहे होते को हो काका। हाँ, सही कहत ह राम जी भैया, जब हम खोज खबर न लेहे होइत और मौका रहत न जान पाइत माजरा, तब तो खेल होइन गात हमरे साथे। अच्छा ठीक बा काकी, जवन कुछ किहो तवन तो कइन डारे हो, आगे कौनो अत्याचार इनके साथे ना किहो। खाली वह मोबाइलिया जौने चलावत बाटे बड़कनी, वह अपने कंट्रोल में लइ लियो, बस अपने आप काबू में आ जइहैं। नाही पेलई भैया, आज सालन से मोबाइल चलावत रहे, ये मतलब भरक बिगड़ चुका है, इतना जल्दी ये काबू में नाई अइहैं। अब तक 24 घंटा 30 दिन इनका हम निगरानी में राखब, 1 मिनट निगाह से ओझल न होए देब। हाँ काकी, सहीन कहत हू। जब यह मेर के बात है, तब तो अब बगदे के कौनो उमिर हइये नाई है, चाहे जौने उमिर में जे बगद जाए।